ड्रोन आ गया, भागत जा सब जने, ड्रोन आ गया, ड्रोन। का रे, हे बिट्टी, बिट्टी रे। अरे ड्रोन आ गया, ड्रोन, ड्रोन आ गया, भागत जा सब जने, ड्रोन आ गया, ड्रोन। का रे, हे बिट्टी, बिट्टी रे, बिट्टी। अरे का है? अरे मोरी माई रे, मेरे बिट्टी का होइ गया? अरे का हुआ भैया? अरे सुना ता, हमरे बिट्टी देखा का होइ गया? आवा जल्दी, का हुआ ता? अरे हम की हाँ भाई इनका। अरे भैया, पता नहीं काहे की चिल्लात ही भाग है। हम आवत ही ऐसे देखत हाँ, हम और डेरात बाटइ। अरे बिट्टी, का भा? Drone, drone. भैया, का कहत भाई? अरे तोहार बिटिया डेरान में ड्रोन कैमरा देख के। अरे भैया, तब जल्दी करा, एका हॉस्पिटल में ले चला, दिखाई दे, नाहीं तो पगलाई जाई, तब का होई, एकर बियाहवा न होए। हॉस्पिटल में ले चला, पुलिस के लगे 100 नंबर फोन लगावा। का भैया, तू हमसे बात करत आ, बुढ़ाई दाई पुलिस के नंबर हमरे याद बा? एक काम करा, तू ही लगावा बेटवा, जल्दी लगावा, जल्दी लगावा पुलिस के लगे। बिटिया, तू डेरा जिन, तू डेरा जिन बिटिया, जल्दी लगावा। अरे तोहे नंबर वही नहीं याद बा? तेज, तेज, तेज कर, तेज। हेलो। हाँ। साहब, थाना पर से बोलत है ना? हाँ, बताइए। अरे साहब, हमरे गाँव में ड्रोन कैमरा आइ गे बाटे। हाँ, तो? तो हमरे गाँव वाले सब देख के पगलाइ गए हैं एकदम। अरे भैया, तू जल्दी चला आवा, हमार बिटिया ड्रोन कैमरा देख के जान ला पागल हो गई, एकदम सदमे में बाटे, कुछ बोलत डोलत नाई बाटे। हमरे मऊ है, हमरे मऊ। हाँ, साहब, जल्दी आया। हाँ, बिट्टी पकड़ा, ले चला, हवा मोलारी का। नहीं, नहीं, डरो, डरो। चला, चला, बिट्टी। रुक, रुक, ए, रुक। रुक। ई बताओ, हमरे मऊ कहाँ बा? पता लागत हमरे मऊ में ड्रोन आइ बे। हमें ना पता बा। का, तोका ना पता बा? पता बा, लेकिन बताएब ना, 100 रुपये लेबे तब बताएब। अरे ससुर, पुलिस से पैसा लेबा, वहीं अगर हफ्ता मारब। अच्छा, ये बताओ साहब। हाँ। हमरे सबे जब रोडवा पे गाड़िया लेके चली थे, हाँ। तो हमरे से चालान काटा था। हाँ तो? बिना पैसे ले छोड़ता नहीं। अच्छा, एकर मतलब तू पैसे लेबा तब रास्ता बतउबे? हाँ, पहले 100 रुपये लेब तबे बताएब, ना बताएब। बैठ, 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 बैठ। अरे, तो मार के लाठी ने हाथ गोड़ तोड़ देब, जहाँ सारे पुलिस से पैसे के नाम लिहे। अरे हवलदार साहब, बैठे यार, ई पगलेट है साला, बकवास करत बा। हुआं जल्दी पहुँचब गाँव में। दरोगा साहब, हम गुस्सा जाब। गुस्सा ना, चल बैठे, जा भाग, चल निकल। हट, हट, हट। पैसा लेही तब रास्ता बताई हैं। चला। गाँव वाले परेशान कैले हैं फोन करके, ड्रोन। सारे बुझवा लेंगे। ये बताओ, हमरे मऊ कहाँ बा? हमरे मऊ हमें ना पता कहाँ। अरे ससुर, गांजा पिया, तोका नाहीं पता बा? हमें ना पता बा। साहेब। हाँ। लोकेशन तो यहीं आसपास दिखावत हमरे मऊ के। लेकिन इन्हन काहे बतावत नाहीं है? अरे भाई, काहे बतावत नाहीं है, कहाँ बा हमरे मऊ? एक बोतल दारू देबा तब बताओ। अरे ससुर, पुलिस दारू मांगबा? मारा, मारा, मारा। हवलदार साहब, मारा और मारा। मारा। सारे पुलिस के चूतिए समझे। जन्म से गाँव गाँव ढर दारू बेचत है। दिखाई न पड़ा बच्चा। इन्ने सारे में काहे कौनो बतावत नाहीं है रास्ता? अब पता न लागत, हमरे मऊ बहुत खतरनाक है। खतरनाक नाहीं ने। हाँ। अब जानते हैं, हमका लागत दारू ठेका खोले के पड़े। दारू के ठेका? हाँ। तो नौकरी छोड़ दे जाए क्या? अरे, एन्ने जब दारू देवे तो रास्ता बताई हैं। तो कैसे चल जाए? अरे, बैठे, कहूँ से और पूछ लिया जाए। हाँ, भैंसिया खड़ी है, उसी पूछ ले। अरे, हवलदार साहब यार, तू पगलेट आ, का बताए? हाँ, जन बोलिन देता। बैठे, बैठे, अब आए, ऊँ आ करे, बूँ बा, होकड़े समझ पे ओकर भाषा। ए, कहाँ बे हमरे मऊ? बैठे राजू हवलदार साहब, बैठे। लागत गुम है। बैठे। बोलत ना बे। बैठे। चला। बिट्टी। का भैया, साहेब कब ले अइहैं? इतना देर होइ गए, अब तक साहेब आए नहीं। हमार बिटिया लागत है सही में पगलाई जाए। अरे तू टेंशन जिन ला, अउतै होइहैं साहेब। अरे कितना देर होत बा, कब से लेके बैठी है, अब ले डॉक्टर लेके पहुँच गए होती। एक काम करा, लेके चला हमरे बिटिया के त। अरे इतना देर, जैसे 2 मिनट और इंतजार कइ ले। हाँ, देख, देख के आवत बाटे। ला, वाह, आ गए साहेब। साहेब हैं? हाँ, आ गए। आओ जल्दी साहेब। ओए लड़के, इधर आ, आ जल्दी। अरे चूतिया सारे, सुनात ना बे, इधर आ। हमरे मऊ, हमरे मऊ कहाँ बा? हमरे मऊ यही है साहेब। का बात है? एक लड़की पगलान बे, जल्दी चला साहेब। चला। अरे, तो तू डॉक्टर आ, जौन पगलानवा का इलाज करबा? आओ, आओ, आओ। ये बात है। इनका का भव, का बात है? साहेब, सुन ल, देखा था हमार बिटिया जब से ड्रोन देखे ना, बस उहे रटत बा, ड्रोन, ड्रोन, ड्रोन। और कुछ बोलते ही बा ना, खाना पीना खात बा, तब से एनही पीछे हम सती भा हई। सही में ड्रोन देखे का अफवाह फैलाए हिन? अरे का साहेब, बिना देखे बतावत बा हमार बिटिया। ड्रोन देखे है ने? Drone, drone. एक काम कर, इनका उठावा, ले चला, कहाँ देखेन, बतावा। ए साहेब, पगलइया है का तू? हाँ। इनके भूत पकड़े है, ले चला अपने गाँव में बंगाली बाबा झरवाई दे, सही हो जइहैं। अरे भाई, तो इनके भूत अगर पकड़े है ना, तो का 100 नंबर फोन लगावा है, जा भूत झरावा, ओझा सोखा लगे जाना भैया। हमरे बिटिया भूत नाय पकड़े बाटे। हाँ, देख। देखा, ये भूत ही है। ड्रोन आ गया। देख ले। ड्रोन। साहेब, ये ड्रोन वाला भूत है। अरे हमार बात सुना, अगर 100 नंबर फोन लगाबू ना, तो ओकर ब्यौरा देख पड़े, ठीक है? पूरा ओकर चल के देखावे पड़े। हाँ, तो हमार बिटिया देखाए ना, कहाँ देखे रही, कैसे डेरान है। इनके भूत पकड़े में का ओझा सोखा देखावे के चाही, 100 नंबर फोन लगाए। ए बिटिया, कहाँ रहा ड्रोन? चल दिखाओ। चल। हाँ, देखा बिटिया हमार वही बतावत है। हाँ, चला दिखावा। चला बिटिया, चला उठा जल्दी। चल। चला हवलदार साहब, चला। चला, चला। कहाँ देखे रहो बिट्टी, कहाँ? अरे, हुआँ, हुआँ करत बाटू, कहाँ बा? मुँह से बोला। वो उधर, उधर। हवलदार, पहले हमार बात सुना। हाँ। ठीक है? हाँ। तू चारों ओर पूरा देखता इलाका ना? हाँ। जा अच्छे छान मारा और ड्रोन के जौन है ना, ढूंढ के निकाला। चूतिया है का तू, हाँ, हाँ? का भा? कहाँ हियाँ सरवा छान देखा हमें? बताओ कहाँ छान बा? अरे भैया हवलदार साहब, छान मड़ई ना कहत है। हाँ। मतलब ओकर पूरा हेरा, तहकीकात करा, ठीक बा? हाँ, जैसे कहा ना, पूरा हेरा। हाँ, जा, जा, हे लड़के, तू जा हवलदार। बात कही, तू पढ़े लिखे ना है, तबे तू हवलदार ही बना है। अगर साहेब बना होता ना, तो पता नहीं काउ काउ करता। अरे तू के हो, तू के हो? हम बिट्टी के अपने माई है, और के? ते अपने बिट्टी के ज्ञान दा। इंस्पेक्टर साहब के ना है। इंस्पेक्टर तू है, साहेब हन। अरे भैया रुक जा, ये ड्रोन हमसे हेरे आई है ना? हाँ, हाँ, हेरा। हाँ, तो बकवास करे आई है। नहीं, जल्दी हेरा। तू ना हवलदार साहब को सपोर्ट करबा, ठीक बा? दोनों जने जा, इनके लिए जा। तू यहाँ जा सीधा, और तू हवलदार साहब यहाँ देखा। हाँ, रुक जी, इनसे कुछ पूछे देबा? हाँ। जब ड्रोन कैमरा देखू, कत्ता बड़ा रहा? क्यों रे? अरे, इतना बड़ा रहा, पकड़ नहीं पाए, भागू, लख, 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 लख। अब फालतू परेशान करी, 100 नंबर डाल के दी। हेरा, हेरा, हेर, क्या हो तुरंत? जा। ए, चला, लड़के। लड़के, दौड़ जा। दौड़ जा, दौड़। हम ऐसे जंगलन कोरी भेजा थे। दौड़ जा। जा। परेशान ना हो, ठीक बा? हाँ, साहेब। हाँ, ड्रोन गहन देखे, मिले फिर ओकर कार्रवाई होए। आओ, जा बैठे छाए, आवा, छाए बैठे, आवा, आवा यहाँ लेके। यहाँ देखे, ससुर की आती नहीं के, निहुर के ड्रोन उड़ावत बाटेन। साहेब, जल्दी आवा, ड्रोन वाला पकड़ाई गया है। अरे साहेब, तोहरे अँखिया मोतियाबिंद भव का? का भरे यहाँ? अरे हम और ड्रोन तोहरे सतवा हेरत ही। अच्छा, हमरे सतवा तही आए हैं? तब सारे का निहुर के हेरत बाटा, आ कह दे हेरा। हम कहे के जान ही बजड़वा में आज बैठा हो। हाँ, मुष्टी है जोन ही लुका जाए। सारे नहीं तो इतना बड़का रहत है ड्रोन, उड़त रहत है फर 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 फर, हेर जल्दी से कह दे से। साहेब निपोरी भेज देन घामे में, यहाँ एक हमार गाँड़ झुरा जात बाटे सार घामे में। हेरा सारे कह दे से। एक काम कर, चल उधर, चल उधर हेर, ये मिलत नाहीं बाटे। अरे चलता सारे, मुँह लखाता हमार, दे एक। अउबा तो हो साहेब बन गया अकेले हम हेरा। ए सारे, साहेब का आदेश मान, चल। अरे हे रुक, एक बात हमें बताओ, ई का हुआ है? अरे साहेब, नदिया में जैसे मछरिया फंसावत है ना, वैसे ऊपर आए सुगरा फंसावे बदे लगाए हैं। सुगर? सरवा सुगर इतनी बड़ी, मैं कैसे फंसात होए? तू जाने चाहत हा? अरे ससुर, बताउबा तब तो जानब। एक काम करा, जैसे हम कही वैसे करबा। हाँ, हाँ, बताओ। ऐसे रच के निहुराई है। अरे सारे। फंसा? निकार सारे, निकार, जल्दी निकार। उठा। कैसे फंसा था? उठा, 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 उठा। अरे यार, अकच्छ कराई दे आई ही। रुक, रुक, हमरी ओर मुँह कर, हमरी ओर मुँह कर। सारे साहेब ही, साहेब साथे तैं बदतमीजी करबे, हाँ? तो ज्ञान बतावत रहे तोहका। अरे सारे ज्ञान बताता, धक चाम दे तमें मरा रहे हम। चल उधर हेर सारे, चल। ए बच्चा, तोहरे गाड़ी दे तीन चार बसेटा ना, सही होइ जावा। चल, चला, अच्छा। चल। काहे बाबा चली, ड्रोन व्रोन मिले उले ना? अरे ससुर की नाती, जब ड्रोन रहे तब तो मिले, कतौ सारे ड्रोन फ्रोन नाहीं ना रहा। अच्छा चल घरे। चला। चल। सारे फालतू परेशान करे घामे में, ड्रोन ड्रोन के हल्ला मचाए हैं। ई बताओ, तोहरे बिटियो के बियाह भवा कि नाहीं? नाहीं साहब, अबे बियाह नाहीं भवा बाटे। ना भवा त हमसे कराई दे। तोहार बियाह अबे नाहीं भवा बा? अरे हमार बियाह भवा बा। तो कई बियाह करबा? अब बियाह जानता हूँ, कइयो ठो करब। कइयो ठो करिहे, पहिले एक ठौरे खिया पहिराल, तब कइयो ठो करा। ए साहेब हो। हाँ। आ पूरा कोना कोना, चप्पा चप्पा, ऊपर नीचे, दाएं बाएं हेरे, ड्रोन सरवा कतौ ना मिले। अरे पिछवाड़ा में हेरे? अरे चार दिन अगर पिछवाड़ा में बत्ती बार के हेरे हूँ, ना मिले। तब ड्रोन कहाँ बा? अरे जब रहे तब तो मिले। एक काम कर, एकर पैंट खोलवाओ, ठीक बा? हाँ। एक बार फिर चेक कर मेरे सामने। तोर सामने? हाँ, चेक कर। अरे साहेब, ओकरे ऊपर का शंका करत है? का उ पैंट हम चोराए बा? साहेब, हाँ। उ सरवा चड्ढी नाहीं पहने है। मतलब ड्रोन कत्तौ ना मिले? कत्तौ ना मिले। और जब कत्तौ ड्रोन ना मिले, हवलदार साहब देखे, एकर मतलब से अफवाह फैलावत है। नाहीं साहेब, हमार बिटिया देखे से ड्रोन तबे देखत है, एकदम डराई के सुकुर गई। बिटिया देखे से कहाँ का ड्रोन उड़ गया अपने आप? हाँ, तो कतौ उड़ के अब है तो बोझ देबे एक लाठी, फालतू बात फालतू बकवास ना करा, ठीक बा? तू सार रात में दिन में हमेशा परेशान करबा, कौनो बात हो लग से 100 नंबर घुमा देबा। Drone, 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 माई ड्रोन। ड्रोन नाहीं आवत बिटिया। देखा हमार बात सुना। हाँ। तू सार रात के सोवत ना है, ठीक बा? ऊपर से हमरे संग नींद हराम करता है। अगर तोका से सोवे को सोवा, ठीक बा, अगर ना सोवे को जिन सोवा, लेकिन हमका से सुकून के नींद सोवे दे। अरे साहब, केथा बिनु पैसा लेता है, हमार से जवन आए देखभाल ना करबा, का होत बा, का नाहीं होत है। 7:30 बजे राती से ड्रोन कैमरा उड़े लागत है, आखिर एकर मकसद का हुआ, तनी बतावा। अब पैसा तैं देत ही, तोर बाप देत पैसे रे, हाँ? रुक जा हवलदार साहब, गुस्सा ना, जानता हूँ, ई सब अफवाह है, झूठ है, ठीक बा? ड्रोन फ्रोन कत्तौ ना है, अब देखी त जहाँ ना है तहाँ से फोन आवत बा, साहब, ड्रोन आइग बा, ड्रोन आइग बा, ई सब झूठ है। साहब, सुनत है, ड्रोन कैमरा देखा, घरे में लूटपाट करत हैं, चोरी मोरी करत हैं। देखा, फालतू बकवास जिन करा, ठीक बा? अब 100 नंबर फोन ना लगाओ, ठीक है? साहेब, जब उड़े, जब देखाए त हम तुरंत फोन करके बोलाउब। अरे, अगर हमार से नींद हराम होए ना, त फिर तोका से हम बताउब, ठीक है? साहेब, हम फोन करब, चाहे जवन हो जाए। फोन करबू, फोन करबू? हाँ, साहेब। आओ यहाँ, उठ, उठ। ए, उठ, उठ, चल, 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 चल। चल, हम लिया चल, चल, साहेब। अब फोन लगाई ही, चल। चल, फोन लगाई ही। चल, लगवाई फोन। चल। ए, तो खातिर कुर्सी ना लगी, उठा। वो देखा ची, यहाँ रहो, यहाँ बाहर खड़ी हो। अब ई बतावत जा, पुलिस के बोलाए रहा, 100 नंबर फोन के लगाए रहा, जल्दी से बतावत जा अब। अरे जल्दी बतावा, तोहका से ना सरकार द्वारा इनाम देवाउब, इनाम, खूब बड़ा इनाम मिले। अरे भाई, डेरा जिन जा, बड़का इनाम मिले। के लगाए रहा फोन? ए, तहीं तो लगाए रहे ना, जाते काहे ना आगे बताए कि साहब हमहीं लगाए रहे। जो साहब, हमहीं लगाए रहे। तै फोन लगाए रहे? हाँ साहब। आ गया, आ गया। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। घूम यार, पिछवाड़ा यहाँ कर। पिछवाड़ा यहाँ कर। अरे साहब, ई कौन काम है? सराऊ। अरे साहब जी, हमारा। जबई नाहीं तबई फोन लगाए देइहैं, टिनिन टिनिन घंटी बजाए देइहैं। एका ना सोचिहैं पुलिस कहाँ बा, कैसे बा। हम साला सोवत रहे अंडरवियर पे, तुरंत कपड़ा उठाए, तुरंत पहने, तुरंत भाग के आए। बतावा, हाँ? अरे साहब, ते मारे के चाही तोहका। अरे, तो झूठ मूठ के फोन लगाए जात है। ओकरे पिछवाड़े मार दिया, उ हगी पाए कि ना हगी पाए, ओकर दवाई के कराए? चुप रहा, कतौ ड्रोन दिखान। हवलदार साहब चप्पा चप्पा छान मारन, कतौ ड्रोन दिखान। अगर सही में ड्रोन रहा हो, तब अगर फोन लगाओ तू, तब सही रहा। साहब, हमारे पास फोटो, हम फोटो खींचे ड्रोन के। फोटो फाटा ना दिखावा भैया, फोटो फाटा ना दिखावा, ठीक है? और ड्रोन हमरे सामने हमका दिखाई चाहिए, हमका। जब हमका दिखाए तब हम मानब, ठीक है? लेकिन हम अपने दोनों आँखी से देखे साहब, हम एकदम हद से डेराइ गए। अब तो वहीं तारे मिर्गी याद रही, बोलत ना रे, अब वहीं चपर चपर बोलत बाटू। चाहे आराम होइगे थोड़ा सा मेरे बिटिया के। ए लड़की, चुप। चाहे तू अपने आँखी से देखे हो, चाहे नाकी से, चाहे काने से देखे हो, उ ना माना जाए। जो हमरे सामने दिखाए, उहे माना जाए, ठीक बा? तोहार सबके काम का हुआ है? हम सब आधी रात नहीं आई रात जब फोन करब, तोहार सबके हाजिर होए का है? तू सब ड्यूटी आपन निभावा बस सीधे से। अरे तो फालतू बकवास करबू ना, चल जेल में डाल देब, ठीक बा? अब हाँ जान ले, अब हाँ तोहार नौकरी हम छोड़वाई देबै। पहले सुना, सरकार के नियम आए, अगर जे फालतू अफवाह उड़ाए, ड्रोन ड्रोन करे, ठीक बा, वहू जेल जाए। हमरे पास सबूत बा, ला देखा। हाँ, देख ला साहब, देख ला। ई सबूत ना मान जाए। ना है, तू देखा। सबूत हुआ, हमसे देखा तब माना जाए। हाँ, तू अपने मोबाइल में का ट्रांसफर कर उठा के। साहेब, हाँ। दो ठे लेडीज पुलिस बुलाओ तो बताते हैं। अरे, ये लेडीज पुलिस बुलाई? बुलावा लेडीज। देखा पहले। अरे, लेडीज पुलिस आवत बतावत है। अब आए लेडीज पुलिस बुला दे अब ना, सारी तोहर गर्मी झर जाए। अरे भैया, तोहका ना विश्वास हो, गाँव वाले से पूछ ले। फालतू बकवास ना करा, जब कह दिया ना, अफवाह उड़ावे के मतलब जानते हो का होत है? हाँ। अगर केहू अफवाह उड़ावत बा, बहुत बड़ा जान ला जुर्म करत बा। साहब, हम सब अफवाह ना उड़ावत हई। हाँ। रोज के नियम है। हाँ। 7 बजे ऐसे घूमे, ऐसे घूम, फिर ऐसे घूम के आए, फिर ऐसे घूमे, ऐसे, फिर ऐसे घूम के आए। अपने आँखी देखे थे हम। तू देखे हऊ? हाँ साहब, देखे रहे। तू देखे रहू? हम देखे हो, सबूत बा। तै देखे रहे? आए देखे साहब, छतक ऊपरा उड़त रहत है। फालतू बकवास जिन करा बच्चा, सब जानते हैं बकवास ही करता। अगर फालतू अफवाह उड़ावत जाबा ना, तो सबको डालब जेल में, ठीक है? हाँ, तो लइ चला हमका थाने में, हम थाने में सबूत के साथ दिखाउब, समझा कि ना? ऐसे तैसे हम नाहीं केहू के ऊपर झूठा इल्जाम लगाई देती है, झूठा पुलिस बुला ली, मेरे शौक लगी है पुलिस बुला के ओकर चेहरा देखा। अच्छा साहब, ई बतावा, हाँ। हमसे अफवाह फैलाए है, आखिर कारण का है, केथा बदे उड़त बा, का है, तू हमसे बतावा। अरे, ई सब झूठ मूठ का है, कुछ ना उड़त बा, ठीक बा? ई अफवाह है, एक जने अफवाह फैलाई है, फिर ओंसी ऐसे ऐसे ना पूरे यूपी में जौन है अफवाह फैल गई बा। नाहीं साहब, उड़त है का, हम सबे देखे है, कौनो कारण होए तबे तो उड़त है। फालतू बकवास करबू, हम मार धई देब, ठीक बा? साहब जी, हम कुल समझत हई, समझा कि ना? तू सब सोचत हा मनइन के जान चली जाए, लेकिन तोका सबके रस को कष्ट ना होए, तू सब उठ के आवा ना। यही पर हमका सबके जौन है धमकी देता है कि सब अफवाह है। ले चला का, चल। ले चला का, सारे जेल में डाला। चल, चल। एका ले जाते जेल में डाल, ठीक बा? जौन 100 नंबर फोन लगाए झूठ मूठ के अफवाह उड़ावत है। हाँ, चल। जा साहब, जा, देखित केतना मनई जेल में बंद करत है, तब फोन करब, हमसे मानत थोड़ीन। ये सब अपने सुख के चक्कर में लगान, सोचत हिन चाहे जनता मर जाए, चाहे कट जाए, चाहे जौन हो जाए, लेकिन हमका सबके रच्चो तकलीफ ना, हमरे वर्दी पर रच्चो तकलीफ ना हो। लेकिन हम सब भाई जौन चीज देखत है, ऊपर तकलीफ तो इनका सबके देवाए के रहब, चाहे जौन हो जाए। देखी थी पुलिस निपोरी का कइ लेथिन, सबूत ले आई तब ऐसे बतियात, झूठे ना आए। चला बिटिया, चला। हाँ माई। जा, जा, तू से अपने अपने घरे काम देखा अपन। बैठ, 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 बैठ। हाँ साहब, हम्मे ले चलता, हमार कौन गलती बा? अरे ससुर, इतना बड़ी गलती किया, कहता हमार कौन गलती बा? हाँ, तू का करे अफवाह फैलाया, ठीक बा? तू का करे 100 नंबर फोन लगाया, हाँ? का करे? अरे जब देखात बा तब लगाए फोनवा। तो देखात बा, हमहू देखावा कहाँ बा? खाली तोहरे सही देखात बा, हमका ना देखात बा, इनका ना देखात बा, हमहू से देखाई, देखाओ कहाँ बा, देखाओ। आज रतिया के देखाई तोहका। अरे तो रतिया में देखाऊ बा, रतिया में हमसे आई थे, एक बार देखात है। हाँ? अरे साहब, फालतू बकवास ना करे, गाड़ी स्टार्ट करा। एक बैठा तो। बैठ, बैठ, बैठ। ले चला ससुर, वहीं मारब गाड़ी फट्टा ना, तब जौन है अफवाह फैला भुला जाबा। बैठ, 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 बैठ। बैठा। चला, आज वहीं थानवा में देखाई। बैठ, चल। हवलदार साहब, देखो, भागे नहीं पावे। अरे, इस यार भागे हमसे बच के। पकड़े रहे का? हाँ। जे जे अफवाह फैलाई है ना, सबको जेल में डालब। ले चल सारे थाने में, ले चल।